बेच दिए लड़कन के। ठीक है दादी, अब की ई वाला खेल खेला जाए, चिड़िया उड़ वाला। कौनो खेल नहीं अब खेले का, खेल खतम करो। अब चल के सबे खाना खाओ, खाना। दादी के थोड़ा आराम करे दियो, कब से तुम लोग दादी के परेशान किए हो। अरे पतोहिया बच्चा, कौन परेशानी बाटइ? हमार लड़के बच्चे हुए, हम नाहीं खिलाई कुदाई तो के खिलाई कुदाई? हमें कौनो दिक्कत परेशानी नाहीं है। हाँ मम्मी, जब दादी को नाहीं पलेथानी है तो तुहें का पलेथानी है? हमें खेले दो दादी के साथे। बस आज के खेल खतम, बस करो बेटा, दादी का भी थोड़ा खाना वाना खाए दो, आराम करे दियो। अब पापा भी ऑफिस से आवत हइये, चलो तोहरे लोग खाए लो दादी के साथे बैठ के, चलो। मम्मी, का बनाए हो ताने में? पिंकी बिटिया, आज तोहर मम्मी पूड़ी सब्जी खीर बनाए हैं। अरे वाह मलकिन, आज पूड़ी सब्जी खीर बनाए हयू। हाँ कृष्णा का पापा, आज पूड़ी सब्जी खीर बनाए है। और ऑफिस से आज काहे लेट होई गा आवे में? अरे मलकिन, आज थोड़ा एक्स्ट्रा काम रहा, ई नाते लेट होई गए। माँ, पापा आइ गइन, मार पापा आइ गइन। हाँ हमार राजकुमारी बिटिया, तोहर पापा आइ गइन। पापा, पापा, चॉकलेट लाए हमरे खातिर? हाँ कृष्णा बेटा, तोहरे खातिर भी और अपने पिंकी बिटिया खातिर भी चॉकलेट लेके आए हैं। अच्छा, अब तोहरे सबके अपने पापा से लाड़ प्यार होई गए होई, तो पापा के छोड़ो, हाथ पैर धो दो, खाना लगाई थे, चलो सबे बैठो खाना खाओ। पापा, पापा, हम पूड़ी सब्जी खीर नहीं खाबे। पूड़ी सब्जी खीर नहीं खाबू, तब का खाबू बिटिया? हमें आज बाहर का खाना खाए का पापा, चलो ना बाहर खाना खाए। हाँ पापा, चलो ना, बहुत दिन होइ गए हमन का होटल में खाना खाए, तो लाई चलो ना पापा हमन के। हाँ पापा, चलो ना होटल में हम लोग पनीर चिल्ली खावा जाई, शेजवान राइस खावा जाई। अरे हमार लाडली बिटिया के शेजवान राइस और पनीर चिल्ली खाए के मन है। हाँ पापा। ठीक, हमरे लाडो के जब पनीर चिल्ली और शेजवान राइस खाए के है, तो हम लेके चली थे तोह लोग के होटल में। अरे कृष्णा के पापा, कौनो दूसरे दिन लेके जाए होटल में, अब घर के खाना जोन बना है वो का होई? दोनों लड़कन के ना एकदम सिर पे चढ़ाई लिए है, और जैसे मुंह से कुछ निकला नहीं कि तुरंत चलो चलो हाँ दिलाई दी था। अरे मालकिन, ई दोनों लड़कन के हम शौक और मांग ना पूरा कर पाई, तो हमरे कमाने का फायदा बाटइ, हैं? ई हमार दोनों लड़के ना, हमार जान हुए जान, तो जौन मंगिहे तौन इनका दियाबा, ठीक है? और रही के तोहार खाना जौन बनाए हू, ओका सुबेरे हमें टिफिन में पैक कर दी, हम ले जाब खाई लेबा। अच्छा, रात के खाना सुबेरे तुम्हें पैक कर दे, बसौदा खाई लेबो, लेकिन लेके जाबो होटल में लड़कन का है। अरे दुल्हनिया, जब लड़कन का मन बा तो जाए दिया, जाए तो लड़के हुए खाए पी लिए, अपन खुश हो जाई हैं बाहरे खाना। तू सासू अम्मा अपने बेटवा नाती पोता के तरफ से बोलत है, अब घर के खनवा का होई तब? घर के खनवा हम गरमाई दी सुबेरे, हम खाई लेबै। हाँ, अब लड़के हमार बोलत हैं खाए के कुछ और तो खाए पिए दिया। मलकिन, जाओ तैयार हो जाओ और लड़कन के भी तैयार कर दो और चलो सबे होटल में आज खाना खिया लाई। बहुत दिन हो गए सबके साथ में होटल में खाना नहीं खावा गए, तो खावा पियावा जाई। ठीक है, अब आपका और लड़कन के आगे हमार थोड़ी ना चली। ठीक है। तो कृष्णा बेटा, पिंकी बिटिया, चलो तो लोग के तैयार कर दी। हाँ मम्मी, नुआ नुआ फ्रॉक पहना दियो हमें, नुआ नुआ। हाँ, चलो। हे भगवान, ऐसे हमरे बेटवा पतोह नाती पोता के हमेशा खुश रखे, कबो इनके सबके जीवन में कोनो दुख तकलीफ ना आवे। हाँ भगवान, इनके सबके अपन आशीर्वाद बनाए रहो। बेटवा पतोह के जोड़ी ऐसे हमेशा बनाए रहो, हमार नाती पोता हमेशा खुश रहे। हाँ, ऐसा आशीर्वाद दियो भगवान हमरे परिवार का। केहू के नजर ना लागे हमरे बेटवा पतोह के, कितने अच्छे से, कितने समझदारी से रहा लेन दोनों। हाँ, ऐसे हमार नाती पोता भी है, नहीं से खुशहाल हमार परिवार हमेशा बना रहे भगवान, बस यह आपसे विनती है। सासू अम्मा, तोहरा बरवा झार के सड़िया अड़िया बदल दी। हाँ दुलहिन, आवत हई। चलो बहिनी, तब आज जाइत अपने नाती पोता और अपने बेटवा पतोहे के साथे होटल में खाना खाए। और लड़के जहाँ खुश रहे, वहीं में बूढ़ पुरनिया खुश होए के चाही। हाँ। दूसरे दिन। ए हो, टिफिनिया ले लियो। लाओ मलकिन, रात का पूड़ी सब्जी खीर है ना, गरम करके दियो कि वैसे डाल दियो? कैसन बात करत हो जी? मने हम आपका बसियौधा खाना टिफिन में पैक करके देबे, टिफिन में ताजा खाना बनाई के दिए हई। अरे मलकिन, काहे इतना परेशान भइउ सुबेरे सुबेरे उठ के? और का भे हम खा लेतन बसियौधा खाना तो कुछ हो जात का हमें? एमा परेशानी वाली कौनो बात है? हमें आपके लिए ना खाना बनावे, आपके सेवा पानी करे, आपके हर एक काम करे में बहुत खुशी मिलत है, तो ई खुशी हमसे ना छीनो, हमें करे दिया करो। सही में मलकिन, बहुत नसीबदार हैं जौन भगवान हमें तोहरे जैसे पत्नी दिए, जौन हमारे इतना और हमारे बच्चन के और हमारे महतारी के इतने अच्छे से ख्याल रखेलू। हाँ, तो हमहू पिछले जन्म में कोनो पुण्य किए रहे, जौन इतना अच्छा ससुराल, इतना अच्छा पति, इतना अच्छी सास हमें मिली हिन महतारी खान। नहीं तो आजकल केकर ससुराल इतना अच्छा मिलत है, जितना अच्छा हमें मिला है। हमहू बहुत नसीबदार है, जौन भगवान हमें ऐसन पति और इतना अच्छा परिवार दिए हैं। सही कहत हू मलकिन, भगवान का लाख लाख धन्यवाद बाटे, जौन ऐसन पत्नी हमें दिए हैं। अच्छा मलकिन, हम का कहत हई कि ऑफिस में आज भी हमारी एक्स्ट्रा काम बा, तो लेट हो जाई हमें, तो बच्चन का और अम्मा का अपना खाए का आराम कियो, ठीक है? मेरे इंतजार में रात भर बैठी ना रहू, अपन खाए पी के आराम किहू। अच्छा, तो पहले काहे नहीं बतायो? हम फ्रूट उट काट के रख देते एक्स्ट्रा थोड़ा। अरे मलकिन, ऑफिस में नाश्ता पानी मिलत है, हम खाए पी लियो, टेंशन ना लियो। अब लाओ दियो टिफिन, हम जाए, बहुत लेट हुआ था। ठीक है जी, लियो। अच्छा मलकिन, जाए था, हाँ, बच्चन का और अम्मा का ख्याल रखियो। हाँ, हाँ, ठीक है। का बताई बहिनी दीदी लोग, ससुरार में। और खाली यनही से नाहीं, अपने सासू अम्मा से भी बहुत खुश है, बहुतै अच्छी हैं। आपन महतारी जैसे रहत ही ना, वैसे रहत ही। हमें अपन बिटिया समझ के राखत ही, हमें पतोह कभो भी नाहीं समझे हैं, तैसे हमहू रहित है। हाँ, अपने ससुराल में हम बहुते खुश हई। दुलहिन, ए दुलहिन! अम्मा, आई गेन। ऐसे कब तक चली जी? ई छुपन छुपाई के खेल अब खतम करो। काहे हमार सेनोरिटा, ई छुपन छुपाई के खेल में तुहें मजा नाहीं आवत बा का? 2 साल बहुत खेलन छुपन छुपाई के खेल, अब खतम करो। मने का चाहत हो, ऐसे जिंदगी भर छुपन छुपाई के खेल खेलत रहबो? अरे नाहीं सेनोरिटा, जिंदगी भर थोड़ी ना तोरे साथे छुपन छुपाई के खेल खेलब, लेकिन का करी, हमहू मजबूर है, हमार परिवार है, बीबी है, बच्चा है, महतारी है। अब हम कैसे सबका राजी करी कि हम दूसर बियाह करे चाहित है? मने कहे का चाहत हयो, हैं? हमरे साथे टाइम पास करत हयो? शादी उदी करे के विचार नाहीं है का तहार? हैं, धोखा देत बाटे हमें? अरे ऐसन बात नाहीं, हम तोरे साथे टाइम नाहीं पास करीत है, हम तोरे साथे अपन जिंदगी व्यतीत करे चाहित है, तुसे शादी करे चाहित है, लेकिन का करी, हमरे बहुत डर लागत है। हम अपने अम्मा से कैसे कही, अपने बच्चन से हम कैसे कही कि हम दूसर मम्मी लावे चाहित है? हम अपने मेहरारू से भले नाहीं प्यार करीत है, लेकिन अपने दोनों बच्चन से बहुत प्यार करीत है। तो हम कहाँ कहत ही कि तू ना करो, अपन दोनों बच्चे से प्यार करो, लेकिन हमसे शादी तो करो ना। अब अपने अम्मा से चाहे जैसे बात करो कि हम दूसर शादी करे चाहित है, हम इनके साथे खुश नाहीं है। अच्छा ठीक है हमार सेनोरिटा, तू कहत तो हम बात करब, बस हमें टाइम दियो, हम टाइम देख के ना, अच्छा समय देख के हम अम्मा से बात करबै। अबहिनो टाइम लेबो? 2 साल तक टाइम लिहो, अबहिन और टाइम मांगत बाटे। जल्दी से जल्दी शादी कइके हमें अपने घरे ले चलो, और हम कुछ जनते नाहीं, बताइ दीत है। तो हमार महतारी बाप दूसरे के हवाले कइ दिहे, तो हाथ मलत बैठ जाए वहीं। हाँ, नहीं तो हमें कोनो प्रॉब्लम नाहीं बाटे, तहार बीबी बच्चे हईन, तुहें जानी थे कि तू शादीशुदा, ओकरे बावजूद तुसे प्यार किहन, तुसे शादी करे के लिए राजी है, फिर भी टार बट्टा किए हो 2 साल से। नहीं, नहीं, सेनोरिटा, अब ज्यादा दिन तक तुम्हें वेट नहीं कराइब, हम जल्दी से जल्दी तुसे शादी करबे, हम घर पे अम्मा के मनाई लेब, ठीक है? चलो ठीक है, आज कहाँ लेके चलत हो? जहाँ कहो हमार सेनोरिटा, वहाँ ले चली। शॉपिंग वॉपिंग करे का है तो चलो शॉपिंग वॉपिंग कराई देई। ठीक है, ठीक है, ऑफिस से जल्दी निकल गए हमें घुमावे टहरावे के लिए। अब आधी रात के जाबो तो चलो पहले हमार शॉपिंग कराई दो, ओकरे बाद फिर होटल वोटल में खाना ना खावा जी, एंजॉय करा जाए। हाँ, हाँ, ठीक है, कोनो टेंशन नाहीं है। हम घरे बोल दिए कि ऑफिस में एक्स्ट्रा काम बाटे, हम अपन दिए से आए, तो कोनो टेंशन नाहीं है, चला। एक हफ्ता बाद। अरे महतारी, बड़की जिज्जी कहाँ हई? आओ दखिनहा दुलहिन, घर ही हई दुलहिन, और कहाँ जइहाँ? आओ। अरे चाची, आज सावन के दूसरा सोमवार हुए, तो जात रहन भोलेनाथ के जल चढ़ावे, तो वह कहन ला बड़की जिज्जी के बोलाई ली, कहाँ हई, जइहे चढ़ावे ना? हाँ, हाँ, दुलहिन काहे नहीं जइहे? माँ दुलहिन तो जनबे करत ही भोलेनाथ के भक्त हई, तो वो जइहे नहीं भला? जइहे, रुका हम बोलाई था, बोलाई था, चली जाओ, जाओ संगरी जल चढ़ाए आओ। दुलहिन, या दुलहिन। हाँ सासू अम्मा। ए दुलहिन, भुलाई गइउ का? आज सावन के दूसरा सोमवार हो, जाबू नहीं भोलेनाथ के जल चढ़ावे? ये देखो दखिनहा दुलहिन आही बुलावे। नाई, नाई सासू अम्मा, भुलान नाई है, हमरे याद है आज सावन के दूसरा सोमवार हुए। कैसे, कैसे भोलेनाथ के जल चढ़ावे के भुलाई जाब सासू अम्मा? वो का है ना कि इन जाती ना ऑफिस तो इनके लिए नाश्ता पानी कहन ला बनाई दी और लड़कन के तैयार कइके स्कूल भेज दिए है। अब इन्हें नाश्ता पानी कराई दी, ओकरे बाद तब जाई जल चढ़ावे। हे मलकिन, हमार नयका कुर्तवा जानत हू कहाँ बाटे, जौन सिलाई के लेके आ रहन कल यहाँ? ई कमरवा में कपटवा में बाटे जी, रुक अब्बा हम निकाल के दीत है। आप नहाई लियो, जल्दी से नाश्ता बनाई दिए है, परस दीत है, खाई लियो, हमें जाएगो मंदिर। अरे दुलहिन, भूखी प्यासी रहू तू, तो हमें बताई दिए होती, आज सोमवार हुए, हमें जाएगो मंदिर, तो हम बनाई दिए होतन बेटवा खाती नाश्ता पानी, परेशान रहत ही अकेला। ऐसन बात करत हू सासू अम्मा, मने हमरे रहत काम बूत करबू, कितना टाइम लागी हमें नाश्ता पानी बनावे? पहले आपन परिवार, तब भोलेनाथ के जल चढ़ावे जाबे। भोलेनाथ भगवान ई नाई कहलिन कि आपन परिवार के भूखा रखो, आओ हमें जल चढ़ाओ। पहले आपन परिवार के खवाए पियाई दियो, ओकरे बाद में हमार पूजा पाठ करो, उनके ऐसे कहना है। हमार देवी देवता, हमार पति, हमार परिवार, हमार सासू अम्मा हुए, तो पहले इनके सबके खुश करबे, तब भगवान के खुश करबे। तब बड़की जीजी जाबू कि नाई अबहिन? हमें टाइम लागी दखिनहा, अगर तुहें टाइम बा तो रुका, और नाई टाइम बा तो जाओ, तू जलवा चढ़ाए आओ। हम इन्हें नाश्ता पानी कराए के भेज देब, तब्बे हम जाबे। अरे बड़की जीजी जब बुलावे चली आए है तो संघरिये चलब ना, का हम जाई अब अकेले? चला जाई संघरिये, थोड़े देर रुक जाई थे। ठीक है, तब दखिनहा रुका, हम इन्हें इनके कपड़ा दे दी निकाल के, उनके नाश्ता लगाई दी, फिर चला जात है। ठीक है जीजी, चलो कृष्णा के पापा, हम तोहार कुर्ता दे दी और नाश्ता लगाई दी, आपका टिफिन उफिन भी पैक कर दी। ठीक है मलकिन। बताओ, ई मेहरारू हमारी केतना खुश रखत ही अम्मा का। कितना ख्याल रखत ही। अब हम कौने मुँहे अम्मा से कही कि हम दूसर बियाह करे चाहित है? अम्मा हमार में मार मार के ना घर में से निकाल दी, निकाल। का करी हम, कैसे बात करी? ऐसन पत्नी व्रता हम कहूँ न देखेन, जैसे बड़की जिज्जी अपने परिवार के सेवा पानी करत ही। हाँ, पहिले अपन परिवार तब भगवान ये मानत ही। बताओ, और कुल मेहरारू रहत ही, काम बूत छोड़ के पहिले भगवान के पूजा पाठ करत ही, और बड़की जिज्जी एक ठो ये हैं जौन अपने परिवार के पहिले देखत ही तब भगवान के देखत ही। कतना ख्याल अपने मर्दे के रखत ही छोटी छोटी चीज के। हाँ, ऐसन तो हम कहूँ ना देखेन, जैसे बड़की जीजी करत ही, संभार के चलत ही। बड़की जीजी अखिया मून के भरोसा अपने मर्दे करत ही, चाहे आधी रात के आवे, चाहे एक दिन अइबे ना करें, तब कभो कोनो शक नाई करती। लेकिन ई गलत बात, इतना भरोसा नाई करे के चाही। ठीक बा ना, अब हम का कहबे करी, समझदार हइये ही बड़की जीजी, जब नाई समझत ही त का हम कितना दाई त समझाए हई कि तनी ध्यान दियो अपने मर्दे का, इतना भरोसा ना करो। लेकिन नाई, हमार मर्द हो ऐसा नाई कह सकती, हमार मर्द हमें बहुत प्यार करत हिन। आजकल मर्दन के ऊपर भरोसा नाई करे के चाही, इतना भी भरोसा नाई रखे के चाही जितना बड़की जीजी रखत हिन। 2 दिन बाद। ए बेटवा। का भे अम्मा? बेटवा हो, कुछ तुहे पता बाटे आज का हुए? का हुए अम्मा, हमें नाई मालूम। आज कोनो त्योहार हुआ का? जा बेटवा, इतना साल से पतोहे के संगरी हयो ई, लेकिन तुहे पता नाई बाटे आज का हुए। तुहे बस खाली उहे ऑफिस, ऑफिस से घर, घर से ऑफिस, बस इहे तुहे चेत रहत है और कोनो चीज का चेत नाई रहत है। तू हमार पतोह बा, छोटी से लेके बड़ी हर एक चीज का ख्याल सबका रखत ही, और ओकर क्या नाई रखत है? अरे अम्मा, आज का हुआ? सही में हमें नाई मालूम। घुमाए फिराए काहे बात करत है? बताओ ना आज का हुआ है? ए बेटवा, आज हमरे पतोहिया का बर्थडे हुआ, बर्थडे, तोहरे मेहररुआ का बर्थडे हुआ है। अच्छा, आज मलकिन का बर्थडे हुआ है? सही में अम्मा, हमरे नाई ध्यान रहा। कैसे ध्यान रही बेटवा, तुम्हें बस खाली वह काम, काम, काम बिलगात है। मेहरारू का आज का हुए, का नाई हुए, का घटा बा, का बढ़ा बा, वो कुल नाई तुम्हें ध्यान रहा था कि ध्यान से अपन करी धरी। अच्छा अम्मा, जब हम शाम के आवत का ना बढ़िया केक ओक लेके आइब, आज बर्थडे वर्डे मनावा जाई। हाँ, हाँ, वो तो लाही के पड़ी, केक ओक तो अइबे करी, लेकिन बेटवा हो, दुलहिन आज तक कौनो चीज मंगती नाई अपने मुँहे। अगर कौनो चीज बोलबो करे दुलहिन, ई ले लियो, वो ले लियो, तो मना कइ देनी कि नाई अम्मा, हमें कुछ नाई चाही। तो एकर मतलब ई थोड़ी ना कि दुलहिन कुछ नाई मंगती, नाई लेती तो कुछ दियबे ना करे। आज ओकर बर्थडे हुए ना, तो कुछ सोचत है सोनारे दुकान से तू अपने हाथे खरीद के लाई के दियो, जाना दुलहिन खुश होइ जाए। ठीक है अम्मा, हम शाम का सोनार के दुकान पर से जौन हमें समझ में आई तो हम ले आइब सोने का, ठीक है? हाँ, ठीक है बेटवा, भुलायो ना, ले आयो कुछ। हाँ, हाँ अम्मा, ठीक है, ठीक है, मैं तब जाइत है, हाँ? हाँ, हाँ, ठीक बेटवा। चला, बेटवा से तो कहि दिहन दुलहिन का गिफ्ट लइके आवे का। अब हमरो फर्ज बनत है ना कि दुलहिन के बर्थडे हुआ, आज कुछ दियावे का। नाई सोने का तो चलिए कोनो चीज दे दी। दुलहिन बहुत दिन से वह पुरान पायल पहिने हैं, एक काम करी थे, नया पायल खरीदवाए दी थे। आज उन्हें लेके चली थे बाजारे, उनके मन के पायल हम खरीदवाए दे। चली देखी पतुआ का करत हैं, काम वाम ना भय हुआ तो चली कराई दी, जल्दी से होई जाए, फिर सास पतुआ मिलके बाजारे जाई। भाई साहब, ई डायमंड वाला अंगूठी और जौन दुई तल्ला का झुमकी बाटे ना, एकर हिसाब बनाई के रख दियो साइड में, हम शाम के घरे जात का एक लेके जाब, ठीक? का बात है भैया, शादी सालगिरह रहा का? सब एक एक गिफ्ट लेके जात है, आप लागत अपने बीवी का बहुत ज्यादा ही प्यार करत है, दुइ दुइ गिफ्ट लेके जात है। अभी सोनरा का कैसे बताई कि मजबूरी में बीवी के देखावे में प्यार करीत है, असली प्यार तो अपने गर्लफ्रेंड से करीत है। ई दोनों अपने मेहरारू खाती नहीं, एक ठो अपने गर्लफ्रेंड खाती और एक ठो जो देखावा मेहरारू बा ना, ओका खाती। झुमकी अपने गर्लफ्रेंड के दिया, और ई पतला सा रिंग बाटे का अपने देखावा वाली मेहरारू के दिया। अरे का बा भैया, फाइनल करी, ये लेबो ना? हाँ भाई साहब, हमें लेवा के बात तबे तो आए है, ये दोनों फाइनल है, एकर हिसाब लगाई के रखो और पैसा हम जमा कर दी थे, शाम के आए तो लेके जाब, ठीक? ठीक है भाई साहब। तो भाई साहब बहुत प्यार करत हिन अपने मेहरारू से, सबे एको नाई लेके जा पावत है, ये दू दू ठो लेके जात हिन। ला रख दी, शाम के अपन ले जइहें आई का। शाम के 5 बजे। सोनार बेटवा। अरे माता जी, आप भौजाई के साथ में? भैया कहत रहिन हम आई शाम का, आप लोग का भेज दीन। चलो कौनो बात नहीं। वैसे भौजी के भैया बड़ा मोहाथिन, आज कुछ है का? दू दू गिफ्ट लेके धरे हैं भौजी खातिर। दुई दुई गिफ्ट? हाँ भौजी, एक ठो अंगूठी और एक ठो दुई तल्ला का झुमकी भैया लेके रखे हैं तोरे खातिर। आज का है भौजी? आज हमार बर्थडे है सोनार भैया। का सोनरू बेटवा, तू हमरे बेटवा का सरप्राइज खत्म कर दिया। सोचे रहा हमार बेटवा पतोहे के लेके जाब, सरप्राइज दिया, हमार मेहरारू खुश हो जाई, तो तू हमारे भांडा में फोड़ दिया। अरे माता जी, माफ किया हमें, हमें नाई मालूम रहा कि भैया सरप्राइज दिया तो बाटिन, नाई हम बतौते नाई। ठीक है माता जी, आपो यहाँ आवे हो, भौजियो आहिन, वह भैयो आवत बाटिन। सासू अम्मा हे, चलो हमहू तू छुप जावा जाए। हाँ, जानो उन्हें न लागे कि हमें पता चल गया बाटे, सरप्राइज देवे चाहथिन तो वो दिए। हाँ दुलहिन, चलो, चलो छुप जावा जाए, बेटवा जान ना पाए कि हमरे सब जानी थाए। हाँ सासू अम्मा, जब हमें सरप्राइज देवे चाहथिन तो हम उनके सरप्राइज बिगाड़े नाई चाहित है। चलो लुकाई जावा जाए। भैया, सुबेरवा जौन अंगूठिया और झुमकवा निकलवाए गए रहे ना, ओका दे दियो। हाँ, हाँ भाई साहब, हम ऊपरे रखे ही, रुका 1 मिनट, दी था। ई लिया जा भाई साहब। अरे दुलहिनिया, ई लड़की कौन है बेटवा संघरिया? अरे सासू अम्मा, हमहू कभो देखे नाई है, हमें लागत है ऑफिस ऑफिस के इनके दोस्त वोस्त होई। हाँ, अब हमें गिफ्ट दियो के बाटे तो के जाने लइके आए हुए कि पसंद वसंद कइले। अब मर्दे का जाने मेहरारून के पसंद, ई नाते के जाने लिया के लइके आए हुए। हाँ, हाँ, होइ सकत है दुल्हनिया, ई नाते बेटउवा हमार लइके आए बाटे कौनो लड़की, तोरे खातिर गिफ्ट पसंद कइ गई। सेनोरिटा, देखो ई झुमकी कैसन लागत बाटे, अच्छा लागत है? अरे वाह, का डिजाइन है, बहुत सुंदर। ई तोहरे खातिर सेनोरिटा, पसंद आए ना तुम्हें? अच्छा, ई हमरे लिए? लेकिन हमार तो बर्थडे नहीं है। का से तोहर बर्थडे ना है सेनोरिटा? मने तोहर हम बर्थडे करब का, तब हम तुम्हें गिफ्ट दे सकित है। ले लो, पकड़ो। अरे सासू अम्मा, जौन हम सुनत है, उहे तुहू सुनत हियो? हाँ, हाँ, पतोहिया, हमरे अखिया और हमरे कनवा पे विश्वासे नहीं होत बा कि हमार बेटउवा हुआ है। ऐसे अपने मेहररुआ खातिर का लिए हो? कहूँ हमसे ज्यादा तो नहीं कुछ लिए हो उन्हें देवे खातिर? ऐसन बात करत हो सेनोरिटा, तुसे बढ़ के हमार मेहररुआ नाई बाय। हाँ, जौन भी दियब तुम्हें दियब, और मेहररुआ थोड़ी ना दियब। अरे वो अम्मा बोले रही तो ओका नाम के लिए तो कुछ ना कुछ तो लिया ही का पड़ी ना। देखो, रिंग लिए है छोटा सा पतला सा नाम के लिए। अच्छा, अच्छा, ठीक है, हम जानित है तू हमें बहुत प्यार करत हो। ई का गोलमाल है भाई? बनवारी बेटवा, ई कुल का होत बाय? अरे अम्मा, मलकिन, तोहरे लोग यहाँ पे? हाँ बेटवा, भगवान हमरे सबके भेज दीन, जौन तोहार असली चेहरा हमरे सबके सामने आइ गा सामने। ई कुल हम का देखत हई, हैं? हम तो कबो सपने में नहीं सोच सकत रहे कि हमार बेटवा ऐसे भी करतूत कर सकत है। चला, जौन ये नहीं कह पावत रही, वो भगवान कह दीन। कम से कम इनके मेहरारू और उनके महतारी का मालूम तो पड़ा हमरे बारे में। अब हम इनसे शादी कई के रहबे। अरे अम्मा, शांत हो जा, शांत हो जा अम्मा। चल घरे, घरे चल, घरे बैठ के बात करा जाई। अम्मा चल। हाँ सासू अम्मा, घर के मामला बाटे तो घर के अंदर ही बात करा जाए। ऐसे बाजार में ना अच्छा लागत है। चलो अम्मा घरे चलो। ठीक है दुल्हन, तू कहा थी तो मान जाई था, नहीं तो वही इनका हम करनिया बनाए देतन बनाए, दोनों के दोनों जन का। बोल, बोल ते काहे हमरे पतोहे का धोखा दिहे? काहे ते धोखे में रखे हमरे पतोहे का? का कमी बाटे हमरे पतोहिया में जौन ई छछुनरी का पसंद करत है ते? हैं? बोल। हे अम्मा, हम इन्हें बहुत पसंद करीत है और हम शादी करे चाहित है, इन्हीं के साथे हम खुश रहबे। शादी? हाँ, हमरे रहत दूसर शादी? हाँ, हमें तो तुसे कबो प्यारे नहीं रहा। तू हमरे पिताजी का पसंद रहे, ई नाते हम कइ लिहे रहन। हमार पसंद ये हुआ ये, हम इनसे शादी कइके इनके साथे रहे चाहित है। नदीगाड़ू, तुम्हें भगवती माई हंगावत पनावत लइके चली जाए। हमरे मर्दे के पसंद रही तो पहिले बोल दिया होता कि हमें नहीं पसंद बा, देख देखावा भय रहा ना, काहे हमरे पतोहिया जिंदगी बर्बाद किहो ई छछुनरी के चलते। दुई बच्चन के बाप होई गए, इतने साल के बाद तुम्हें समझ में आवत बा कि हमें ये नहीं पसंद बाटी, ई छछुनरी पसंद ही। अम्मा, हम कुछ नहीं जानतन, हम बस इतना जानित है कि हम इनके साथे शादी कइके इनके साथे रहे चाहित है। अगर हमारे इनके साथे शादी करे की इजाजत नहीं देबू, इनके साथे नहीं रहे की इजाजत देबू, तो हम जहर मार खाई के मर जाबे। का कहत है बेटवा? जहर खाई लेबा? का तकलीफ है माता जी? चाहत हो का तोहार बेटवा जहर मार खाई के मर जाए? हैं? का हमरे में कमी बाटे? तोहरे उ मोटकी पतोहिया से ना बहुत सुंदर है, और हमरे गोड़वा धनवा नहीं है, गोड़वा धनवा, ठीक है? अगर हमरे बेबी का कुछ होई गया ना तोहरे लोग के चलती, तो हम तोहरे लोग के जेलिंग कराई देब, जेलिंग में का जान लिहो। हे भगवान, ई कुल कौन दिन देखे के पड़त बाटे हमें? अम्मा हो, हम सही कहत है, हम जहर खाई लेबे, अपन जनवा दई देब, अपन जनवा। अरे नहीं बेटा, चुप होई जा, ऐसन कुछ ना बोला, कुछ ना बोला। तार जब ई में खुशी बाटे ओकरे साथे शादी कई के, ओकरे साथे रहे के, तो हमें कोनो एतराज नहीं बाटे, कोनो एतराज नहीं बा बेटवा। कई लियो ऐसे शादी, रहो एकरे साथे, खुश रहो बस। सासू अम्मा, ई कुल का कहत बाटू? हमरे रहत अपने बेटवा के दूसर बियाह करे कहती हो। त का करी दुल्हन, का करी? मरे दिए से अपने बेटवा के, हैं? कोनो महतारी अपने बेटवा कैसे अपने आँखी के सामने मरत देख सकती का? अरे हमारे बेटवा को ओही में खुशी बाटे तो खुश रहे। का करी बोला? बहुत अच्छा, बहुत है सासू अम्मा, जब सबके लिए हम ही भारू हई तो हम ही घर खाली छोड़ के चली जाइत है। नई बहू, नई मेहरारू, मुबारक हो आप सबका। हम जाइत है। हमार पतोहा, अब हम तुम्हें कैसे बताई कि अपने दिला पे पत्थर रख के ना पत्थर। अरे हमार दुल्हनिया रे। अम्मा, हम तो कहत हई ना कि मंदिरे से बियाह चलो हमार कराई देवा आज के आजे। बहुत जल्दी पड़ा बाटे बनवारी बेटवा तोहे शादी के। तनी धीरज रखो, तनी सबर करो, कराई देब, कराई तहार शादी। अब तो जौन कांटा रही तोहरे बीच में, उ तो कांटा निकल गए ना, तब कौन टेंशन बा तुहैं, हैं? होई जाई आज बिहान में शादी। जौन तू चाहत रहो, उहे हुआ त बा ना, लेकिन बेटवा हो, ऐसे तोहार हम शादी ना कराइब। हमार एक शर्त बाटे, अगर ई शर्त पूरा करबो, तो हम तोहार शादी धूमधाम से बढ़िया से कराई देब। कैसन शर्त होए वाली हमार सासू अम्मा? बताओ, तोहार शर्त मंजूर रही हमरे सबके, बताओ। बेटवा हो, तुहे ज्यादा नहीं, बस 10 दिन के मोहलत मांगित है। 10 दिन तू शादी ना करो, बस खाली 10 दिन इन्हें ऐसे घर में लेके रहो। हमार नाती पोता हम्मे तुहे अच्छे से संभाल ले गई, हाँ, घर गिरस्ती अच्छे से संभाल ले गई, कोनो इनसे गलती नहीं होई, तब हम जानब कि हाँ, ये हमार पतोह बने लायक हैं, तब इन्हें हम स्वीकार करब और खुशी खुशी तोहरे साथे इनके हम बियाह कराई देब। बोलो, मंजूर है शर्त? हाँ, हाँ, मंजूर है। तुम्हें का लागत है सासू अम्मा कि खाली बस उहे मोटका पतोहिया तोहार संभाल सकत ही घर गिरस्ती? हम नहीं, बहुत बखूबी से हम संभाल ले जाबे। हाँ। सही कहत बाटू, तू संभाल लेबू ना हमार दोनों बच्चे और हमरे महतारी का, हमार घर परिवार पूरा अच्छे से? कौनो शक है का? हाँ? कौनो शक है कि हम नहीं संभाल पाइब? तुम्हें का लागत है? बस उ तोहार गंवार हुच्चड़ी मेहरारू रही, उहे संभाल सकत ही, हम नहीं संभाल सकते? 10 दिन के मोहलत मांगत ही ना, हम पाँचे दिन में, पाँचे दिन में बूढ़ा का खुश कइ देब और छठवें दिन ले चलिहे अपने से हमार तोहार बियाह करवइहे यह बूढ़ा। तब ठीक है, मंजूर है अम्मा, मंजूर है तोर शर्त हमार। हाँ, 10 दिन के टाइम मांगत है ना, तो 10 दिन का हम दिहन टाइम। चलो ठीक है बेटवा, आज से तोहरे ई होए वाली मेहरारू का परीक्षा शुरू। अरे, ई बड़की जिज्जी इतना काहे रोवत बिलखत हई? का बात होई गा दादा? हे बड़की जिज्जी हे! अरे, देखो कैसन सुन के अनसुना करत ही जिज्जी, लागत बा कौनो टेंशन में बाय। अरे रुको बड़की जिज्जी रुको, कहाँ तुहाँ इतना जल्दी पड़ा बाटे, जो सुनत नाई बाटू इतना आवाज लगाई था? का हो दखिनहा, कुछ काम है का? नाई जिज्जी, हम्मे नाई काम बाटे, लेकिन इतना उदास काहे बाटू? का भय, काहे रोवत हो? कहाँ जात हो बैग वैग लेके जिज्जी? अरे दखिनहा, अब का बताई, हमें खुद नहीं मालूम बा हम कहाँ जाइत है। हमरे सिर पे दुख के पहाड़ टूट पड़ा बा दखिनहा। जौन तू बतिया हमें कहत रहे, हम नाई मानत रहे। आज वो हमरे आगे गिर गए, वो हमरे आगे गिर गए दखिनहा। तोहरे आगे गिर गए? कौन बतिया हमारी जिज्जी? कौन दुख का पहाड़ तोहरे ऊपर टूट पड़ा? हैं? बताओ ना जिज्जी, का भय? अरे वे दखिनहा, जौन कहत रहे मर्दन के ऊपर आँख मून के भरोसा न कर। जितना मिठात ही उतना मीठ रहते नाई। आज तोहार बतिया सच निकल गए दखिनहा, सच निकल गए। उनके जिंदगी में क्या और आई गए बाटे हमरे सिवा। हे माँ, माता जी, का बात करत हो जीजी? हम तो तुसे पहिले कहत रहन, ई जतना मिठात रहिन ना जेठ जी, बड़े जने वतना रहिन नाई। ई हर मर्दन के निशानी है हुआ। घर में जगह खुश रखिन ज्यादा से ज्यादा कई के ना, तो समझ जाओ कि बाहरे कोनो न कोनो चक्कर है उनका। हम तुम्हें समझौते बोलते रहेंगे, लेकिन हमरे बाती का गौर नाई किहू। आज मूड़े पे पड़ा, तब समझ में आवत बात है। अरे दखिनहा, हम बहुत भरोसा, बहुत विश्वास करत रहन कि हमरे साथे इतना गलत नाई कर सकतीन कब्बो। हम नाई जानत रहन, कब्बो सपने में नाई सोचे रहन कि हमरे साथे इतना बड़ा वो धोखा करिए। लेकिन जिज्जी, अब कहाँ जात बाटू ये बोरिया बिस्तर लइके? कहाँ जाबे, कहाँ जाबे दखिनहा? हमार तो दुनिया ही उजड़ गा बाटे। हमरे मरे के सिवा और कुछ देखाते नाई है। केकरे लिए जी? दोनों बच्चन के भी सासू अम्मा नाई दी। मर्द तो हमार दूसर पसंद कैलिन, दूसरे साथे खुश रही है। हमार तो पूरा दुनिया ही खत्म होई गए, तो अब हमरे जिए कौन फायदा बाटे? जाई तो नदी नारा ले लिया बा हम। ए पतोहिया बच्चा, रुक जाओ। दुलहिन, या दुलहिन। अब का रही गए रहा सासू अम्मा के जौन दुलहिन दुलहिन करे आवत ही। भल भई दुलहिन, जौन तू ही मिल गयो, ना हम तुम्हें कहाँ हेरतन। मिली या ना मिली, अब कौन फायदा? सासू अम्मा अब तो निकाली दिए हो अपने घर से, अपने जिंदगी से, अपने बेटवा की जिंदगी से। हम चाहे जहाँ जाई, आप लोग से का मतलब है? ए, हमार पतोहिया बच्चा, हमें माफ कर दे, जौन तोका बुरा भला बोलन, लेकिन का करी, हम मजबूर रहन, मजबूर। लेकिन तैं टेंशन ना ले, हम सब कुछ ठीक कर घर परिवार संभारी, हैं? कुछ ना संभार पाई। यही नाते हम अपने बेटवा से ना 10 दिन का मोहलत मांगे हैं कि 10 दिन तक इन्हें ऐसे राखा, अगर हमार घर परिवार, हमार बाल बच्चा और हमें संभाल ले गई, तब हम तहार बियाह कराइब। लेकिन दुलहिन हमें पूरा भरोसा बा, उ नाई संभार पाई। अगर वह नाई संभार पइहैं ना, तो उनके बियाहो नाई होई, बियाहो। हाँ, फिर बेटवा के भी समझ में आ जाई कि अच्छा बा कि नाई अच्छा बा उनके लिए। बित्ती पहिने वाली लड़की उ का घर परिवार संभारी, केहू के लइके ना चल पाई, केहू का। तब बेटवा के समझ में आई कि कितना बड़ा वे गलती की है। ई नाते हम 10 दिन का टाइम मांगे ही दुलहिन। हाँ, और जौन कुछ भी तुहें बोलेन है उन्हन के सामने, खाली बोलेन है, मन से नाई बोलेन है, जानियो, ऐसे ऊपर के दिल से बोलेन है। उन्हन के ऐसा लागे कि हाँ, अम्मा मान गए हैं। असल तो मांगे है ना 10 दिन के, हमें पूरा भगवान पे भरोसा बाटे कि उ ना कुछ कह पाई, उ फेल हो जाई, फेल। हाँ, अब बेटवा के भी अपने गलती का एहसास हो जाई, फिर तुहें बुलाए लिहैं, सब कुछ ठीक हो जाई। दुलहिन, तब तक तुहें ना, हम तुहें एक जगह पे छुपाई के रखब, जब तक सही नाई हो जाए, तब तक तू यहीं रहो, हम तार देखभाल करबे। वाह महतारी वाह, सास हुए तो ऐसे। अरे हमारे सासू अम्मा। ना रोवा दुलहिन, ना रोवा, सब कुछ ठीक हो जाई, हम ठीक कर देबे, हम सब कुछ ठीक कर देब दुलहिन। तुहें ऐसे दुख तकलीफ में हम नाई देख सकते, ज्यादा दिन तक ऐसे दुख तकलीफ तोहरे ऊपर नाई रही, सब कुछ ठीक हो जाई दुलहिन। एक हफ्ता बाद। अरे मोरे बप्पा रे बप्पा, इन्हें हम कब का जगाई के गए हैं कि जल्दी से उठ के बच्चन के टिफिन उफिन तैयार कर दो, नहाई धोई के, लेकिन देखो अबहीं तक सूती हैं। अगर ये फेल हो गई ना तो फिर कैसे हमारे इनका शादी होई, कैसे अम्मा कराई अगर अम्मा के नजर में ये नाई उठी हैं, अम्मा का नाई खुश कर पाई हैं तो? अरे हे सेनोरिटा, उठो, सुबेरे के 8 बज गए, 8-9 बजे बच्चन के स्कूल बाटे, जल्दी से उठ के नहाए धोए तैयार होई का ना, टिफिन तैयार करो जल्दी से। एक हफ्ता होई गए इन्हें आए, लेकिन कौनो काम इनसे ढंग से नाई हुअत बाटे। हमें तो डर बा कहूँ अम्मा इन्हें नापास ना कइ दिए। हाँ, कहियो ये टाइम से उठी नाई, हम ही जगाई थे तब उठत ही, अनाप शनाप बनाए बनाए के दिए थी हमें लड़कन के खाए का, का बताई अब हम। मोटकी मेहररुआ हमार ही कभो भी जगावे के नाई पड़ा। सुबेरे 5 बजे उठ के अपन काम बूत करे लागे, पते नाई चले कब उठे, कब ओकर काम होई गए। और लड़कन के अनाप शनाप कोनो चीज खाए नाई दिए, हेल्दी खाना दिए, हेल्दी खाना बनाई के। और हमहू कभो भूखे नाई जात रहन, लेकिन जब से हमार मोटकी गए है और ये आई है ना, तब से रोज हम ऑफिस भूखे जाई थे, भूखे। अरे ए बेबी, बेबी सेनोरिटा। का हुआ, कड़बड़ कड़बड़ किए हो मुड़ो जरिए? अरे बेबी, कड़बड़ कड़बड़ ना करी तो उठबू तू कब? हैं? सुबेरे का 8 बज गई, 1 घंटा बचा है। लड़कन का स्कूल भेजे के बा, हमार टिफिन तैयार करे बा, लड़कन के टिफिन तैयार करे का है। 1 घंटे में तू का का के लेबू? कब्बे नहीं तुहें जगाए गए हैं। उठो, जल्दी से उठो। सुबेरे का 8 बज गए? अरे बाप रे बाप, हमार नींद नाई पूरा हुअत बाटे। आँखी के नीचे हमार काला हो जाता बाटे, काला। 10 बजे सोए सोए उठत रहन। ई बुढ़िया के खुश करे के चक्कर में ना कहूँ हमार सेहत ना खराब हो जाए। ए मलकिन, हमसे शादी करे के बा कि नाई? हैं? अगर करे के बा तो उठ जाओ टन्न से, टन्न से उठो, चलो जल्दी से तैयार होइके नाश्ता पानी बनाओ। ठीक है, ठीक है, जाओ, जाओ, हम तैयार होइके आवत है, जाओ। नहावे धोवे कहूँ कुकुर गिर रहे है, जाइत है, जाइत है, ऐसे रसोई घर में हल्का आ मैगी सैगी बनाई के लड़कन के भेज देब खाए वाए के। अब बुढ़ियो के उहे खवाई देब, एनहू के उहे खवाई देब, झटपट में काम हो जाई। हाँ, नहीं तो सबके भेज भाज के फिर आइब सोइब, जब नींद पूरा हो जाई तब उठब, तब नहाब वहाब। ई लो सासू अम्मा, गरम गरम मैगी खाओ। ई का हुआ, कभो मैगी, कभो पास्ता, कभो कुछ, कभो कुछ, अनाप शनाप बनाए बनाए खियावत हियो, हैं? हेल्दी खाना नहीं आवत है का तोहरे बनावे? ही बुढ़िया टुढ़िया में तो मना कहता घेचवा दबाई दी, टाँय टाँय फिस होई जाए। बहुत टिपिर टिपिर बोला थी, नहीं चुपाई मारे जौन मिला था तौन हुर ली। बनवारी बेटवा, एक हफ्ता बीत गए, एक हफ्ता में इन्हें के हम कौनो गुण नजर नहीं पायन कि ये पतोह बने लायक हुए ई घर का। ना टाइम से उठत ही, ना नहात ही, ना धोवत ही, ना नाश्ता सही से, ना पानी, ना खाना, ना कुछ, ना कुछ, कुछ भी इनके अंदर पतोह बने लायक नहीं है। नाश्ते में मैगी दे दिए, दोपहर में खिचड़ी दे दिए, रात का भात उसिन दिए, दाल पानी ऐसा बनाए दिए, ये कुल मेर का खाना पानी दिए ना, तो जहाँ 2-4 साल जिए के, तहाँ 1 साल में जियब और मरी जाब। कुल का सुनत है बेबी, तुसे ई उम्मीद नाहीं रहा। तुहे हम कहत ही ना कि अच्छे से अम्मा का दिल जीत लियो, जानो हमार तोहार शादी होइ जाए, लेकिन तू नाहीं चाहत हू का? काहे नहीं चाहित है? बिना चाहे एक हफ्ता से है, काहे हम मरत है, हैं? ई नाई कि जौन मिलत है तौन खाई ले, बनाई के दीत है ना, कई के करीत है ना, ऐसन तो बा नहीं कि नहीं करीत है। अच्छा ठीक है, जितना करत ही वैसे तनी भर और कइ दियो, तनी जल्दी उठ जावा करो और काम बूत तनी ढंग से करो, अच्छा अच्छा बनाए के खियाओ। ऐसे बनैबू तो कैसे चली? एक हफ्ता तू ऐसे निकाल दियो, 3 दिन बचा बाटे, तनी 3 दिन में कुछ अच्छा कइ के दिखाओ, जैसे अम्मा खुश होइ जाए। हाँ ठीक है, कोशिश करब। लड़कन का तैयार कियो स्कूले जाए खातिर? तैयार किए ही जाए थे, उन्हों लोग के खियाए के भेजित है। ठीक है, जाओ। हे बनवारी बेटवा, दिल से बतायो, झूठ ना बोलेउ। हाँ, मोटकी पतोहिया रही, 5 बजे उठ के नहाए धोए, पूजा पाठ कई के तब रसोई घर में हलत रही। कहियो आज तक मैगी देख्यो आँखी, हैं? कबो खियाए रही? अनाप शनाप नाई खियावत रही। जौन हेल्दी रहत रहा ना, उहे खियावत रही। का ओकर नींद नाई आवत रहा? का ओकर नाई आराम करे के मन करत रहा कि आराम कैली? लेकिन नाई, आपन लड़का बच्चा, आपन परिवार इतने अच्छे से लइके चलत रही। लेकिन तुहे पता नहीं कौन दिमाग में का घुस गई, गोरहर के पीछे पड़ गया बाटे, जौन केथू लायक ना बाटी। अरे अम्मा, धीरे धीरे सीख जाई ना। अबहिन एक हफ्ता ही तो भय बाटे, 3 दिन और बचा बा, 3 दिन में तुम्हें खुश कर दी, टेंशन ना लियो। ठीक है बेटवा, एक हफ्ता में तो कुछ कह नहीं पाई, 3दिन में उखाड़ ली है कुल, देखी था। मको में इनके ना भूसा भरा बा ना, पछतानी तो हमरो नाम प्रभावती नहीं। हाँ। मैं मोटकी पतोहे का जगह केउ नाहीं ले सकत है, उतने अच्छे से परिवार संभारत रही, ये का संभारिहैं छछनोरा? जल्दी से फिनिश करो मैगी, स्कूल के लिए लेट होत बा, समझ में नहीं आता तोरे दोनों भाई बहिन के? हम मैगी नहीं खाबा, हमें मैगी ओगी ना पसंद है। हम मैगी नहीं खाबा, रोज रोज मैगी मैगी, हमें मैगी नहीं खाए के। मैगी नहीं खाबा दोनों भाई बहिन, त का फाइव स्टार होटल में बैठा सब है ऑर्डर लगाइबा, ई बनाई दे, ऊ बनाई दे, तुहे हम बनाई के खियाई? जौन मिलत बा ना, चुपाई मार के खाए लेना, तो मार के खलियाई लेबो दोनों जन काए। हम नहीं खाब मैगी, हमें आलू का पराठा खाए के, आलू के पराठा बनाई के दिया हमें। आलू के पराठा खाबो? रुका, रुका, तुहे दी था आलू के पराठा बनाई के, रुका। आंटी, बहुत गंदी, हमें मारत है आंटी। खाबू कि नाहीं चुपाई मार के, कि इहो कनपटिया लगाई एक ठो पट्टा से? आंटी, तू बहुत गंदी है, हमन का बहुत मारेलू, हम पापा के बताई देबा। बहुत गंदी ना, मैं अपने मम्मी के लगे जाके। हमार मम्मी बहुत अच्छी रहेन, जौन चाहतेन तौन बना बना खियात रहेन। ई आंटी बहुत मारेलिन। हैं? हमरे पिंकी बिटिया के ऊपर हाथ उठावत ही हैं? पिंकी बिटिया, कृष्णा बेटा, काहे रोवत हो दोनों जने? पापा, पापा, ई आंटी बहुत गंदी, रोज मारेलिन हमन का, भाई का भी और हमें। पापा, हमें मैगी ना खाए का, रोज रोज मैगी बना बना के आवेलिन। हम कहेन अब नाहीं खाबा मैगी तो मारिन हमें। कहा हे ललका, तोहार इतना हिम्मत, तू हमरे लड़कन के मारेलू तू? मारी न त का आरती उतारी तोहरे दोनों लड़कन के, राक्षस हुआ राक्षस। ई नाहीं कि जौन बनाई के दीत है, तौन नाहीं खाई ली चुपाई मार के। फाइव स्टार होटल में बैठे हैं, हमें नौकरानी बनाए हैं, इनके सबके फरमाइश हम पूरा करी, जौन मांगे तौन बनाए बनाए खियाई, हम ना खिया पाइब आ पाइब, जौन मंगिहैं तौन, हाँ। हर बात नहीं मनिहैं तो ऐसे मारब, ऐसे लपड़ियाइब, ऐसे झपड़ियाइब, हाँ। धिक्कारू, तू अपने ही दोनों लड़कन खातिर हमरे ऊपर हाथ उठावत बाटे, अपने दोनों कुर्छिन के लिए। एक बार नहीं, बहुत बार बताए है कि हम अपने लड़कन से बहुत प्यार करी था, बहुत प्यार करी था। उनका सबका कोनो दुख तकलीफ में हम नहीं देख सकतन। और तू हमरे लड़कन के ऊपर हाथ उठावत हियो, हैं? अरे, तुमसे ज्यादा हम अपने बच्चन से प्यार करी था, ठीक है? हमें तो पता ही रहा एक ना एक दिन ई दिन आई, तब तो 10 दिन के मोहलत मांगे रहन, शादी नहीं करन, शादी कराई दिया होतन ना, तो तोहरे जिंदगी पे भौरी बन के रहती। हाँ, तुम्हें अपने लड़कन से इतने प्यार बाटे, तो हमार कौन जगह बाटे? हाँ, हमसे ज्यादा प्यार करत हो लड़कन के, तो लइके रहो, हम ना रह पाइब, और ना तोहे लोग के हम गुलामी कर पाइब, ठीक है? ए महतारी के खुश करे के चक्कर में ना हम अपन जिंदगी ना बर्बाद करबे। तोहरे महतारी के और तोहरे लड़के बच्चन के हम नौकरानी नहीं हुई, जौन मंगिहैं तौन हम बनाए बनाए खियाइब। अपन नींद हराम करी के बनाई थे, खियाई थे, माजी थे, धोई थे, नौकरानी बनी है, तौने पे हमें मारत ही मारत। जब अपने लड़कन से ही प्यार बा ना तो लइके रहा, हम केहू के गुलामी ना कर पाइब। बड़का मेहरबानी करत ही का? हैं? मेहरबानी करत ही, बनावत ही, खियावत ही। अरे, तुसे अच्छा ना तो हमारू मेहररुए रही, जौन इतने अच्छे से अपन परिवार लेकर चलत रही। हमें लड़कन के कभो मारे पीटत नाहीं रही, जौन मांगत रही तौन बनावत रही, खियावत रही, माजत रही, धोवत रही। हमरो खूब अच्छा से ख्याल रखत रही, मेरे महतारी के अच्छे से ख्याल रखत रही। हम नहीं जानते रहन कि तू ऐसे करबू, नहीं तो हम तोरे चक्कर में कभो पड़बे ना करतेन। तोरे चक्कर में हम अपनी इतनी अच्छी खासी मेहरारू का छोड़ दिहन, हमार मेहरारू हमें छोड़ के चली गई। अरे, किलिया पे भूसा पड़ा रहा, गू गोबर घोरा रहा, जौन तुम्हें हम पसंद करे लाग रहन। हमार लड़का बच्चा नाहीं संभाल पाइबू, हमार महतारी नाहीं संभाल पाइबू, बनाए खिया नाहीं पाइबू, हमार घर गृहस्थी नाहीं संभाल पाइबू, तो का फायदा तुम्हें हम शादी कइके तूसे? हम करबे ना करब। अब तोहार जान गए तू कुछ ना संभाल पाइबू। संभारे के भी नाहीं बाटा है, तहार घर परिवार, तहार लड़का बच्चा संभारो और मुबारक हो तुम्हें। हम जाइत है हमेशा हमेशा के लिए घर छोड़ के, तुम्हें छोड़ के। हाँ, हम संभाल लेब। निकल, निकल हमरे घर से, निकल। हमरे लड़कन के ऊपर हाथ उठावत बाटी हो, देखा, आज तक हम अंगूरी नहीं उठाए, ये हाथ उठावत ही। पकड़ के हथवा तूर देब तूर, ठीक है? निकल, निकल हमरे घर से, निकल। कहाँ जाइत है? तार घरा उ ठाकुर द्वारा नहीं हुआ जौन ई पड़ी रहबे। हम जाइत है। पापा, पापा, ये आंटी बहुत गंदी। कबो इन्ने लेकर ना आयो। हमार मम्मी हमें चाहिए, हमार मम्मी को बुलाओ। पापा, पापा, हमार मम्मी को लेकर आओ। हमार मम्मी कहाँ गई? हाँ, हाँ, हमार बच्चा लोग, तोहर लोग के मम्मी का हम ढूंढ के लेकर आइब। बहुत बड़ा गलती होइ गए हमसे, बहुत बड़ा गलती होइ गए। ई काव कइ दिएन हम, इतनी अच्छी खासी मेहरारू का हम ई गोरहरकी के पीछे बर्बाद कइ दिएन। ई काव करत रहेन हम, अपने बच्चन के जिंदगी भविष्य कुल खराब करत रहेन अपने हाथे। बहुत अच्छा किहे रे अम्मा, जौन 10 दिन के मोहलत मांग लिहे री। कम से कम एकर सच्चाई, एकर असली रूप तो हमें देखाए पड़ा, नहीं तो शादी कइ लेते ना तो झेले का पड़त हमें, झेले का। भगवान का लाख लाख शुक्र बा, जौन अम्मा हमार जिंदगी बचाई ली, हमें लड़कन के बचाई ली भविष्य। हम अपने मलकिन के हेर के लेके आई, गोड़े गिर के माफी मांग लिया भाई। बहुत बड़ा गलती होइ गई हमसे। कितना हमें मानत रही, मोहात रही, कबो भूखे नाहीं भेजत रही, चाहे जौन होइ जात रहा बनाई खियाई के भेजत रही, हमें लड़के बच्चन के संभालत रही। कहाँ गयू मलकिन, हमें बहुत अपने गलती का अफसोस होत बा, तुझसे माफी मांगे के मलकिन, कहाँ आयु? ए बेटवा, कहूँ दूरे नाहीं है हमार पतोह रानी, हमें मालूम रहा ई अपने वस्तु पे खर नाहीं उतरिहैं, फेल होइ जइहैं फेल। हाँ, हम अपने पतोहे के सहेज के रखे हई। अम्मा, ले चल, ले चल हमें मलकिन के लगे। हमें अपने गलती के एहसास होइ गए, हम गलती माफी मांग के गोड़े गिर के हम अपने मलकिन के लिए लेके आए अम्मा। वैसे अच्छी और हमें परिवार नाहीं मिल सकती, हमें अब मालूम पड़ गए रे अम्मा, मालूम पड़ गए। अब तोहरे समझ में आए बेटवा, हमें तो पहिले से मालूम रहा, वैसे अच्छी परिवार और वैसे अच्छी पतोह, वैसे अच्छी पत्नी नाहीं मिल सकत ही घर के लिए। हाँ, वो जौन छछुनरी का पसंद किए रहे हो ना, वो बस खाली तोहरे पैसा पे रही, पैसा पे। वो ना काम के रही, ना काज के, दुश्मन अनाज के रही, दुश्मन अनाज के, कुछ ना संभाल पावत। यही नाते हम 10 दिन के मोहलत मांगे रहे, पूरा सच्चाई तोहरे सामने आई जाए। अब आई के देखाओ, ये आवे दुरुस्त आवे। चलो, चलो हमरे पतोहे से माफी भी मांग के लेके आओ हमरे पतोहे का, चलो। हाँ, हाँ, अम्मा चल। पिंकी बिटिया, कृष्णा बेटा, चलो, चलो मम्मी का लेके आवा जा हमरे लोग, चलो। हाँ,